पिंकी, पिंकी बिटिया, भाई खाने ना खाए भाई दोनों जनी। हाली हाली खा बहिनी, नहीं स्कूले से देर भई जाए तोहरे दू जनी का। ए मम्मी, हमरे सब हुआँ प्राइमरी स्कूल में ना पढ़े जाबा, जहाँ चाची के लड़का दोनों जने पढ़े जाते, चिंटू पिंटू भैया, इंग्लिश मीडियम वाले स्कूल में, वहीं हमारा सब जाबा है। हाँ मम्मी, हम इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़बे, हमारे सबका नाम वहीं लिखवा दे मम्मी, फिर भैया साथे जाबा जाए हमारा सब। हाँ मम्मी, भैया हमारे सबका हरदम चिढ़ावा करत है, कहत है तोरे सब कटवारा वाले स्कूल में पढ़े जात हो, कटवारा ले ले जात हो, प्राइमरी स्कूल में पढ़े जात हो। अच्छा रोवा ना हमार पिंकी बिटिया, हाली हाली खाना वाना खाई लिया। आज जा तोहरे दू जनी स्कूल में पढ़ी आवा। आ जान बाटे, अब हम तोहरे दोनों चाचा से बात करत हई, कह दिया भाई तोहरे दू जनी के नाम लिखवा दे भैया के साथ, वहीं इंग्लिश मीडियम में। तब साथे सब जने जाओ जाए चारों जने। तब बिहान जइहे तोहरे चाचा, तोहरे दू जनी के नाम लिखवाई दइहे, ठीक बा? हाँ मम्मी, सही कहती है, हमरे सबका नाम लिखवा दइहे चाचा इंग्लिश मीडियम स्कूल में। हाँ हाँ पिंकी बिटिया, काहे ना, अब तोहरे चाचा से बात करत है, काहे ना लिखवाई दइहे। सही में अम्मा, सही में चाचा हमरे सबका नाम लिखवाई दइहे? हाँ चिंकी बिटिया, हाँ, अब खुश हो जा, जा हाली हाली खाना खाई लिया, अब आज जा अपने ही प्राथमिक विद्यालय में पढ़ी आवा, फिर बिहान से जाए जाए तोहरे सब इंग्लिश मीडियम स्कूल में अपने भाइयन के साथ, ठीक बा? हाँ हाँ मम्मी, तब तो हम जाबे करबे। हाँ ही रे मोरी मैया रे मैया, सुनत यहाँ ललका जीजी। अरे बहिनी, हमहू और तहार पापा दोनों जने मिलके तोहरे दोनों चाचा का पढ़ाएन लिखाएन, इतना पैसा खर्च करेन उनके सबका, इतना बड़ा करेन, जान बाटे का तोहरे दू जनी के नाम उनके सब ना लिखवाइहैं इंग्लिश मीडियम स्कूल में? जरूर तोहरे दू जनी का नाम इंग्लिश मीडियम स्कूल में लिखवाइहैं बेटी, परेशान ना हुआ तोहरे दू जनी। सुनत है ललका जीजी, सुनत यहाँ बड़की जीजी का का कहती हैं? हाँ हाँ दखिनाही सुनत है, कुल सुनत है। अरे दखिनाही, जवन हम सुनत है तवन सुनती नहीं, और जवन सुनत है ना हमारे दहिया में आगिन लागत चली जाती गई है, जाने ले दखिनाही। हाँ, अरे मानत है कि अपने दोनों देवर का बड़की जीजी पढ़ाइन लिखाइन, आ त का इनके दोनों देवर जिंदगी भर इनके सबका ठेका लेहे हैं, जिंदगी भर इनके सबका पार लगाई हैं, इनकी बिटियन का पढ़ाई है लिखाई है, कुल खर्चा दई है। मने ये घर में जितना बा राशन पानी आवत बा, सुई दवाई आवत बा, इनके कुल घर के सबका ठेका लेहे हैं हमरे सबका मनसेधुन। त का इनके सबका बिटिया का जन बाटे पढ़ाबो लिखाबो करिहे, कुल खर्चा देइहे जिंदगी भर। कहाँ ले हमरे सब खर्चा करवावा जाए? ये ललका जीजी, बड़की जीजी देखा, यह कवन उड़ाही मारत हैं। जैसे लागत बाटे ये, इनके दू जने पढ़ाई लिखाई दीन अपने सबके आदमी का। त सोचत हैं कि एकदम टेंशन फ्री दोनों जने होइ गए हैं। सोचत हैं कि अब अपने सबके मर्दन जन बा कमाए कमाए लेके आई हैं, त इनके सबका खवइहैं पियइहैं, कुल घर के खर्चा देखिहैं, इनके बेटियन का पढ़इहैं लिखइहैं, कुल पैसा देइहैं, खर्चा देइहैं। माने ललका जीजी अपने सबका बड़की जीजी एकदम चूतिया समझ ले हैं का? बड़े जने करबै का करत हिन, खाली वही खेती बाड़ी में जात हिन, अपन फरुआ कोदार भांजत हिन, आखिर वहमा केतना कमाई हुअत है, जेतना बोवत है तवन खाइन भरे के हुअत है, एक रुपया कुछ लइके आवत हिन। आ जौन कुल खर्चा चलत बा, अपने सबका मनसेधू त कुल दियत आए हैं खर्चा। बड़की जीजी, अब बड़काऊ सोचत है जिंदगी अब हमारे सब यही घर में बैठा रहबे, और अपने सबका आदमी जौन बाटे कमा कमा लइके आए हैं, दई हैं, तो इनके सब खाई हैं आराम से घर में बैठ के। इनके गेदो गेदहरा के अपने सब पढ़ावा लिखावा जाए, अपने सबके मनसेधू कुल खर्चा लागे। ए दखिनाही, सौ में सीधी बात, यस तो हम होए ना दिया भाई, होए जाए चाहे जवन। अरे तो ललका जीजी तू का जानत है कि हम का रह दिए भाई? अरे ललका जीजी, अबही प्राइमरी में पढ़त है भाई, छोट के यहाँ दूर जनी नान्हे नान्हे हैं, तो कवन जरूरी बा यही लागे इंग्लिश मीडियम में नाव लिखवावे का? जब तिनकी बड़ी बड़ी होई जातिन, पाँचई छठई में पढ़त होतिन, तब फिर वही लागे इंग्लिश मीडियम में पढ़ावतिन लिखावतिन। अरे भाई, कवन जरूरी बा यही लागे लिखवावे का? और का रे दखिनाही, हम तो कही जब इतना शौक लाग बा इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ावे का, त का करे अपने मर्द के यही घर में बैठाए हैं? का करे भेजि ना देतिन कहूँ लखनऊ बम्बई, जाए कमाई के लइके आवे बहिरे से पैसा, जाए कहूँ देश परदेश चार पैसा कमाए, त फिर वही लागे अपने गेद गेदहरन का पढ़ावे लिखावे। हमरे सबके मनसेधू पे इनके सब डिपेंड आए हैं कि मनसेधू हमरे सबके कमाए के लइके आवे, इनके सबके गेद गेदहरन के बिटिया उनका पढ़ावे लिखावे। जैसे तो लागत बा अपनी बेटियन का पढ़ाए के दरुआगा, डॉक्टर, इंस्पेक्टर, एका कुल बनाए दई है, नहीं चंद्रमा पर भेज दई है। बढ़िया है। ए ललका जीजी, बस, बस, ये बहुत होइगा भाई, अब पानी सर से ऊपर चला जाता भाई, ये जान लिए ललका जीजी, हाँ, अब भाई बर्दाश्त के बाहर होइगा भाई। ए ललका जीजी, अब ऐसे हाथ पे हाथ धरे कौनो काम चले वाला नहीं है। अब चला अपने सब अपने अपने मर्दन से कहा जाए, नहीं तो बड़की जीजी अब बढ़ते चली जाती है, जतना अपने सब नाय बोला जाता भाई ना, वतना ये बढ़ते चली जाती है, एकदम आती कह दी है। जाने ललका जीजी, कौनो न कौनो हल अपने सबका निकाले के परे, हाँ। का अपने सब जिंदगी में इनके सबका ठेका नहीं ले है, हाँ, कि जिंदगी में इनके सबके गेद गेदहरन का पढ़ावा लिखावा जाए, पूरी खर्चा दिया जाए। आज के इनके दुई बिटिया हैं, काल के अपने गेद गेदहरा हो जाए हैं दुई चार ठो, तब उनके सबका कहाँ से पढ़ावा लिखावा जाए? आखिर जब कुछ पैसा रुपया धरे रहा जाए, तब तो अपने गेद गेदहरन का देखा जाए। ना तो जब कुल पैसा खर्च कर दिया जाए इनके बिटिया बेटा रहा ऊपर, तब अपने सबके ताय काव बचे? काव बचे जीजी, बतावा तू ही। हाँ दखिनाही, तै सही कहत है। चला, चला, अपने सब अपने मर्दन से बात करा जाए यही लागे। का इनके सबके परिवार के हम जिंदगी भर के ठेका लेहे हई? जिंदगी भर के ठेका ना कुल लेहे हई। चला हो। और का ललका बड़का जिज्जी, जेतना बड़का और बड़की जिज्जी, जेतना रुपया पैसा खर्च करे रही अपने सबके आदमी पर, जौन बाटे, ओतना खर्चा तो कहिए ना अपने सब दे के चुकता कराई ले है। अब का जिंदगी अब हमरे सब ठेका ले है इनके सबका। ये दखिनही, अबहीं दोनों जने खाना खात हैं, चला ही लागे बात कर लिया जाए, नहीं तो अब खाए पी के चला जाइए उनके सब काम ही पर, तो फिर बात ही न कर पावा जाए। अबहीं मौका पाए, मौका पाए के चौका मार दिया जाए। हाँ तो चला ललका जिज्जी, फिर यही लागे चला जाए। आवा ललका जिज्जी, चली आवा मजे मजे। ले बिटिया खाना खा लियो, खाना लिया अपन अपन बैग पकड़ जा दोनों जने। अच्छा स्कूले चली जाना है तो अब लेट हो जाए, तो सब पटिया में होइगा बाटे बहिनी, 9 से ज्यादा ही हुआ था बाटे। बस खाली आज चली जाए प्राइमरी स्कूले में, फिर ओकरी बाद तोहरे चाचा से हम बात करके कह दिए, नाम लिखवाए देइहैं, तब फिर बिहान से जा जाए अपने भाइयन के साथ इंग्लिश मीडियम स्कूले में, ठीक बा? क्या बहिनी है ना, बैग पकड़ जा अपन अपन। ठीक बा मम्मी, लावा दिया बैग, हमरे सब जावा जाए। चला दीदी चला। का हो जी, आखिर ऐसे कब तक चले? का बा मलकिनिया, का हो ऐसे कब तक चले? का होइगा? मने अपने कुल घर के खर्चा उठावे का, बड़की जीजी का, और बड़कऊ का, बड़कऊ के दोनों बेटियन के खर्चा उठावे के ठेका लेहे यहाँ का तोरे सब जने? मने उनके सबका जिंदगी अब खर्चा उठावे के सब ठेका लेहे यहाँ। आखिर कब तक चले, कब तक चले ऐसे? हाँ, तू बतावा चमेली के बापा, आखिर कब तक इनके सबका ठेका लिया जाए? जब से जान बाटे इनके दोनों जने के बेटिया भवा बा, बेटिया के ठेका उठावत हा, और इनके दोनों जने परानी के जेतना बा खर्चा लागत बा, तोहरे सबके कमाई त लागत बा कुल, हाँ? कि बड़की जीजी या बड़काऊ के पैसा लागत बा हमा? अरे का अपने सबके लड़का बच्चे ना आए हैं, जवन दो ठो अपने सबके आए छेड़ी भेड़ी, उनके सबके कहिया तोहरे सब सोचबा उनके सबके बारे में? जब कुल पैसवा नहीं के बेटियन पे कुल खर्चा कर दिया बा पढ़ाई लिखाई में, तो अपने गिर के धारन के बारे में कब सोचबा? अरे का बा मलकिनिया, ऐसा का है तोहरे सब बारी जाती है, दोनों जनी वैसे का वैसे दोनों जनी है, जैसे ई छोटकी बा वैसे बड़की बाटे, यक्को तोहरे सबके समझ ना है ना यक्को पैसा के। अरे जब से हमरे सबका पढ़ावत लिखावत यहाँ भौजी और भैया ना, जितना खर्चा कर दे हैं हमरे सबके ऊपर, उतना आज तक केहू करे ना हुए, उतना हम जिंदगी भर अगर इनके सबका कमाई के खवाई पियाई, इनके सबका सेवा पाती करी, तब ना चुकाए पाउबे। और तोहरे सब जनी ऐसे मेर कहत है, अगर कहूँ भैया भौजी सुन लेइहैं, तब उनके सबका कवन मेर लागे, हैं? का रे मलकिनिया, तहूँ भांग वांग पी ले है का? दिमाग बुद्धि कुछ बाय कि नाय? ये सिखाई है तोहरे माई, ये सिखाई है? मने भैया बताना ना पैसा कमाए पावत है, अब हमरे सब कमाए लायक होई गई, बड़ा होई गई, त का हमरे सब भैया भौजी खर्चा ना उठाए सकी थी? अब उतना छोट छोट हमरे सब रहन, छोटे पे हमरे सब का देखवाली उनके सब करे हैं, पढ़ाए लिखाए हैं, इतना बड़ा करे हैं, खवाए पियाए हैं, पाले पोसे हैं, त का बड़ा होई के हमरे सब उनके सबका ना देखी सकी थी, उनके सब का खर्चा ना उठाए सकी थी? हम तो कही तोहरे सब कुछ करा, जवन मन कहे तवन करा, लेकिन ये सब मेर बोली ना बोला कि भैया भौजी के बुरा लाग जाए। उनके सबका कौनो तकलीफ होवे के नहीं चाहिए, ये जान लिया। हाँ, भैया भौजी के जितना खर्चा लागे, उनके गेद के धारन के जितना खर्चा लागे, हमरे सब उठावे तैयार है। वहाँ तोहरे सबका कौन दिक्कत होत बा, दिक्कत परेशानी है? मने जब हमरे सब बचपने में, मने 3-4 साल के रहा होबे, तबे माई बाप के साया हमरे सबके सिर से हट गवा है। तब उहे भैया भौजी तो रही हमरे सबका देखभाली करे का, हैं? हमरे सबका पालन पोषण नहीं भैया भौजी तो। अब बचपन से लइके बड़े तक जितना भी इनके सब हमरे सबके खर्चा उठाए हैं ना, जितना पाले पोसे हैं, पढ़ाई लिखाई हैं, आखिर मनई सबके दम पे हमरे सब ये काबिल बने हैं कि दो चार पैसा कमावा जाता बाटे। मनई सब ना हमरे सबके मदद करे होतिन, तो कैसे ये मंजिल पर हमरे सब पहुँचते हैं ना? तोहरे सब चली यहाँ भैया भौजी के बारे में बुरा बतलाए। मलकिनिया आज तो जवन तै कही दे तवन कही दे, लेकिन आज के बाद भैया भौजी के बारे में एक शब्द तोहरे सब बोली दी ना, तो ये जान लिए हमरे सबसे बुरा केहू होई ना। अच्छा, मने जब तोहरे सबका अपने भैया भौजी का खर्चा देखे के रहा, उठावे के रहा, उनके गेदे के धारे रहा, तो का करे हमरे सबसे बियाह करे लागे तोहरे दू जनी, हैं? का करे इन बियाह करे लागे हमरे सबसे? मने भैया भौजी के देखे हुआ थे। हाँ, सही कहा दिया ललका जीजी, सही कहा दिया। हाँ, जब अपने भैया भौजी के देखे के रहा, जिंदगी अब उन्हीं सबके गुलामी करे के रहा है, उन्हीं सबकी गेदे के धारा का पालन पोषण करे के रहा है, तो का करे हमरे सबसे बियाह करे, का करे लड़का बच्चा पैदा करे, हमरे सबके जिंदगी का करे यहाँ? सुना चमेली के बापा, हम तुसे आखिरी बार कह दिया था, अबहीं समय बाटे, सुधरे के हुए तो सुधरी जा। आ जौन बाटे बड़की जीजी और बड़कऊ, इनके सबके खर्चा उठावे के बंद कर दिया, हाँ, नहीं तो हमसे बुरा केहू ना हुए। अब जौन हम करबे, ओकर परिणाम बहुत बुरा हुए, एका समझ लिहा। नहीं तो अगर अपने भैया भौजी के खर्चा उठावत रहबा ना, जैसे जवन जवन मांगी है तवन तवन लाए लाए दिए जाबा ना, तो फिर अपने भौजी के बारे में नहीं जानते हैं, हाँ, कितना बड़ा बड़ा सपना देखती हैं, का का करे चाहती हैं। सपना देखती हैं कि अपने दोनों बिटियन के जने भितिली भितिली हैं दोनों जनी ना, अबहीं तो प्राइमरी में पढ़े जाती हैं, कहती हैं इनकी बात करबे तोरे दू जने से, इंग्लिश मीडियम में नाव लिखवावे वाली हैं अपने बिटियन का। नाक भलर भलर चुए जात है, पढ़िया इंग्लिश मीडियम। भलर भलर नाक चुए जात है, ओका संभाली ना पाउतिन। पढ़िया इंग्लिश मीडियम स्कूल में, बतावा ले। अरे, अबहीं तो खर्चवा कम रहा ना, अबहीं खर्चवा कम रहा पढ़ाई लिखाई में, जौन प्राइमरी स्कूल में पढ़ावत यही। अरे, का यहाँ कम लागत रहा खर्चा? यहाँ तो कापी किताब के पैसा दिए के पड़त रहा है। कहाँ जनी कौन मेर पढ़ाई लिखाई करत हिन कि रोज इनके सबका पिलसिन, खोइना, कटर, ई सबका जरूरत पड़ा, रोज इनके सबका खर्चा रहत है। हमरे जब इतना खर्चा ही प्राइमरी स्कूल में पढ़ाए पर लागत बाटे, त इंग्लिश मीडियम में दोनों के धारिन के पढ़ावे लगबा, त हमें कितना खर्चा लागे, उ त पता ही हुए कल्लू के बापा। कल्लू के पढ़ौबे करत है इंग्लिश मीडियम में ना, आ चिंटू पिंटू पढ़ाथिन। तब ओकरे हिसाब से तो तोहरे सबका पता ही चलि गवा कि इंग्लिश मीडियम में कितना खर्चा लागत है। एक बात बताइ देत है चिंटू पिंटू के पापा, हाँ, होशियारी से रहे, अपने दिमाग से रहे, हाँ। देखत है कि अपने चिंटू पिंटू बेटवा के खर्चा में कितना पैसा लागत बाटे, इनके सबके पढ़ाई लिखाई में कॉपी किताब, ड्रेस, जूता, मोजा, कुल खरीदे में कितना पैसा लागत बाटे। और जब इनके बिटियन का संभारे लगबा, इंग्लिश मीडियम में इनहू सबके कितना का पढ़ावे लगबा, तब कितना खर्चा लागे बताइ दिया, दुगुना तिगुना खर्चा लागे। अबहीं तो जवन लागत बा तवन लागत ही बाटे, अब आगे चल के और खर्चा लागे, वहू का सोच लिहा एक बार। अरे ललका जीजी, अबहीं जवन लागत बा तवन लागत ही बाटे, जब इनके सब तिनची और बड़ा बड़ा होइ जइहें, तब कितना खर्चा लागे, वहू के बारे में सोच लिहा एक दाईं। अरे मान लिया अपने सबके गेट के दहरे हैं, तो बेटवा हुए, और इनके बड़की जीजी के दू ठी बिटिया हैं, अब बिटिया में खर्चा नाहीं लागत है, बिटिया में बहुत खर्चा लागत है। इनके सबका पढ़ावा लिखावा, कपड़ा लत्ता, सुई दवाई जवन लागत तवन लगबे करत है। अब बियाहे में कितना खर्चा लाग जात है, दान दहिया जदि एक पारत है, दान, हाँ, पूरा हरे। हाँ, तो और का, ई ना सोचा कि इनके सबके खर्चा संभारत है तो संभारत है, अगर बाबा तो नहीं खर्चा लागे, अगर और खर्चा लागे, तो दुगुना तिगुना, एका जान लिहा। तो यही के मारे समझावत है कि अबहीं समय बाटे, सुधर जा जा। जौन बाटे यही लागे आपन आपन पल्ला झारी लिया जा। नाहीं फिर मौका हाथ से निकल जाए ना, तो फिर ऐसे होके ऐसे मुँह बाई के बैठा रह जाए दोनों जने। तोहरे सबका पहिले से चेताइ दिया था, अगर बड़की जीजी तोहरे सबके लागे आई कुछ कहे लागी पढ़ावे लिखावे का अपने बेटियन के बारे में, तो फिर वही लागे तुरंत ही मिनहा कइ दिया जाए, कहि दिया जाए अपने भैया से कहि दिया जाए, जाए के कहूँ देश परदेश कमाए, कमाए के अपने बलबूते जौन बाटे अपने गेददारन का पढ़ावे। अपने कमाई से, अपने पैसा से जहाँ अपने बिटियन का पढ़ावे चाहे, चाहे इंग्लिश मीडियम में पढ़ावे, चाहे प्राइमरी स्कूल में पढ़ावे, और चाहे लंदन में पढ़ावे, वैसे हमसे कौनो मतलब नाहीं है। अरे मलकिन, ई तू का कह दिया? आखिर हमारे सब ऐसे कैसे भैया भौजी से कह दिया भाई कि तोहरे सब आपन आपन खर्चा देखा, जो हमारे सब आपन आपन खर्चा देखा? हमारे सब ऐसे कैसे कह सकी थी? आखिर हमारे सबका कवन हक बा? तो ठीक बा, फिर जब अपने अपने मन के करे वाला है तोहरे दू जने, तो फिर अपने अपने मन के करत जा। और जौन हमारे सबके मन के आए, तो हमारे सब अपने अपने मन के करा जाए। या काम करत है हमारे सब, आपन आपन बोरिया बिस्तर यही लागे चलत ही बांध लिया जाए, आ बांध के निकल लिया जाए अपने नैहरे जिंदगी भर के लिए। हाँ, वही नैहरे में रहा जाए, दोबारा ये घर में लौट के आवा न जाए, एका जान लिया जाए। हाँ यार, का ललका जीजी, जब अपने अपने देखा जी बाटे, या तोहरे सबका अपने भाई भौजी के बारे में देखे सुने के बाटे, उन्हीं सबका खर्चा पानी उठावे के बाटे, तो उठावा जा भाई, हमरे सबका कवन मतलब बा यही घर में? हमरे सब चलत ही अपने थाने पावाने अपन बोरिया बिस्तर उठाई लेबे, अपन गेद गदहरा ले लेबे, और नैहरे चला जावा जाए, वहीं रहा जाए। आ जिंदगी भर तोहरे दू जने संभारे दे अपने भैया भौजी का, उनकी बिटियन का दोनों। हम झूठ नाहीं कहत हई कल्लू के बापा, अगर हमार बात ना मान्या, तो यह जान लिए, यही लागे हम बोरिया बिस्तर फिर उठावे जात हई। आ जिंदगी में दोबारा ये घर में गोड़ ना धरबा, एका जान लिया। वहीं अपने भैया भौजी का संभाल जवन की बिटियन का। हाँ, हमरे सबका कवन काम बा यही घर में? अरे पिंटू का माई, ऐसे काहे कहती है? जैसे काहे कहती है? काहे चली जाबो अपने नैहरे? तू ना रहबो तो कैसे हम जीबे? ए पिंटू का माई, नैहरे ना जाओ, नैहरे ना जाओ, नहीं तो हम तोहरे बिना जी ना पाउब। कैसे रह पाउब तोहरे बिना? हाँ मलकिन, हमहू ना रह पाउब तोहरे बिना, तू ना जाए नैहरे, नहीं तो हम तो ना रह पाउब सही में। ए चमेली के बापा, हमरे आगे रोना ना रोया, जाने कि नहीं? जब अपने भैया भौजी के संभाले के बा, तो का करबै हम यही घर में रह के, हैं? हमार कौनो वैल्यू बा यही घर में? हमहू ना रहबै। चला हो ललका जीजी, अपने सब निकल लिए जाए, यही लागे बोरिया बिस्तर आपन पैक करा जाए। अरे पिंटू का माई, पिंटू का माई, रुक जा, रुक जा। चला ललका जीजी, चला, इनके सबके बाती में आई ना, हाँ, ना तो जान लिया अपने सबका चूतिया बनाए ले जाए, चूतिया। रुकी ना ललका जीजी, रुकी ना, भाग गया। अरे रुक जा मलकिन, रुक जा। रुकी ना, रुकी जा, बस हमारा वही अपना भैया भौजी का। एक बात और जाते जाते एक बात बताइ देत हई, अगर हमरे सबके बात के वैल्यू करबा, तो फिर ये जान ले कि जिंदगी बनाए ले जाबा आगे के। ना तो अगर हमरे सबके बात माछी पाद, एका समझिया ना, तो ये जान ले कि जवन अबहीं तक ले बाटे, वह कुछ न रह जाए तोहरे घर में। हाँ, अपने भैया भौजी के फिर संभारा जाबा दोनों जने, न रहबा घाट पे, जवन कहा बाटे, न घर के रहबा और न घाट के रहबा, एका जान लिए जाए। हाँ, तो और का, जवन अपने भैया भौजी के देखा था, उनके सबका तो देखा था, मान लिया खर्चा करत हा, करत हा, और उनके दू दू बिटिया हैं, बिटियन में खर्चा नहीं लागत है। तो वो एक बिटिया ना, दू दू बिटिया हैं, शादी ब्याह करे लायक जब होई जाई है, तो उनके सबका कितना जन बाटे, दहिया जमा कितना रुपया लाग जात है, कितना शादी ब्याह में खर्चा लागत है, तो पता ही ना होए भाई, काहे से भैया केहू के ब्याह करे ना यहाँ। जब बिटियन के ब्याह करे के पड़ जाए ना, तो फिर वही लागे पता चले। चला हो ललका जीजी, अपने सब चलते बानी, इनके सबके मुँहे लागे कौनो फायदा वायदा बाई ना है। अगर समझाई वाला होइहैं ना, तो इतना बात कहा गवा, समझ गवा होइहैं इनके सब। हाँ, सही कहत है, दखिनाही। ए यार, ई तो बड़ी मुसीबत ही आएगा। अपने सबके मेहररुआ, अपने सबका कुछ समझबै ना करतीन। देखा तब हाँ, भैया भौजी के बारे में कैसे बतलाता है। हाँ भैया, वह तो हमहू सोचत है, इनके सबके कैसे इतना जल्दी विचार बदल गवा। आखिर इनके सब तब यहाँ हम कहे रहे कि हाँ, जन बाटे, तोरे सब भैया भौजी के ऊपर जितना खर्चा बर्चा करत जाबा, हमरे सब कुछ ना बोला जाए। अतमन इतना जल्दी कैसे इनके सबका विचार बदल गवा? अरे यार, सबसे ज्यादा चिंता तो हमारी ई बाटे कि हमारे मेहरारू हमका छोड़ के चली ना जाए। हाँ भैया, हमहू अपने मेहरारू बिना ना रह पाउब। हे भैया, अपने सबका कौनो ना कौनो दिमाग लगवहिन का परे अब। एहन बस माने वाली ना है, ना तो अपने सबका छोड़ के चली जइहैं तो अपने सब का करबै? हाँ, अरे सही कहा थे। चला फिर भैया भौजी से बात करा जाए अपने सब। हाँ, चला भैया, चला। लिया है तो गए। गए दोनों छोटे देवर। अरे यार, हमरे सब तोहरे सबके लगा आवत रहन। हमरे सबके लगा आवत रहे भैया, वो का करे? हमरे सब तो तोहरे सबके लगा आवत रहन। अरे छोटे देवर, एक ठो काम रहा ना, वही ताई आवत रहन हमरे सब। अरे भौजी, कमवा तो हमरे सबका रहा तोहरे सबसे, एक मारे आवत रहन। तो बताओ देवर जी, कौन काम रहा आखिर, हमरे सबसे कौन काम परि गवा तोहरे सबका? अरे भौजी, अब तोहरे सब हमरे सबके काम से आवत रही हो, अब पहले तोहरे सब बतावा जा कौन काम बा। आ दखिनहिया, कम से कम अपना सब तो सुना जाए, बड़की जीजी का बतियाती हैं। हाँ चला ललका जीजी चला। अरे भौजी, अब आप बड़ी यहाँ, पहले आप ही कहा जाए का आप कहवा यहाँ रहीन। अरे भैया, तोहरे सबका जौन काम रहा, जौन कहा आए रहा, पहले तोहरे सब कहा जा, अब हम का सुनाई? अरे नहीं नहीं भौजी, तोहरे सब पहले कहा, का कहे के रहा? जौन हमरे कलुआ निपोरवा का पापा चापा आए ना, इनके तो एकदम जैसे कौनो दिमाग है, बुद्धि नाई ना। अब जौन कहा आए हैं तौन कहते ना, का जानी का बात ही बनावत है। कहत है पहले बड़की जीजी का कहा है, जब कहा आए हुए। नहीं कि सोझे सोझे कहि दिया कि हमरे सबका अलगे कहि दिया। अब देखा भौजी, हमरे सब कुछ कहा, यही कहूँ बुरा तो ना मानी जाए, यही मारे पहले आप सब कहा, तब हमरे सब कही। अरे देवर जी, एम्मा बुरा माने वाली कवन बात ही बाटे? आखिर कहा तो तोहरे सब, हमरे सब काहे बुरा मानी तोहरे सबके बात ही पे? कहा देवर जी, कहा। देखा भौजी, हमरे सब जौन कहा, हमरे सब बात मानबू कि ना मानबू? हाँ हाँ, बिल्कुल माना जाए। जब माने वाली बात रहे तो भाई माना जाए, और ना माने वाली बात रहे तो कौनो बात ही नहीं ना, टाल दिया जाए ना कहे के, और का। कहा देवर जी, आखिर कवन ऐसी बात ही बाटे जौन हमरे सब ना मनबे? अब देखा भौजी, बात ई बाटे ना कि हमरे सबका अलगे कइ दिया, हमरे सब अलगे हुए चाहत हई। हाँ हाँ, अब मजा आए। नहीं हमरे पिंटुआ का बप्पा यहाँ है, तियर बोले माँ। देखे दखिनही, देखे बड़की जीजी का कैसे शॉक भइन। अरे ललका जीजी, शॉक होबे करी है। अब तो बड़े सोच में पड़ जाई है बड़की जीजी कि पहले तो अपने दोनों देवर के कमाई से जवन बाटे खर्चा चलावत रहन, घर के खर्चा कुल चलत रहा, अपने बेटिया के पढ़ावत लिखावत रहन है। और आज जहाँ इनके दू जने अलगे हो जाइए तो हमार खर्चावा कैसे चले, के कमाई के लाई के दे? तो काहे ना शॉक होइए हो ललका जीजी। हाँ रे दखिनही, अब पता चले बड़की जीजी के, जवन हमरे सबके मर्दे कमाई पर उड़त रही ना, अब पता चले जब कमाई के खवावे के पड़े अपने गेद गदहरन का। अब देखा भौजी, यही बात की ताई हमरे सबका मिनहा ना करियो भाई, हमरे सब अपने खुशी मन से जौन बा अलगे हुए चाहत हई, तो हमरे सबका अलगे कइ दिया, तोहरे सब अपन अपन संभारा और हमरे सब अपन अपन संभारी। अरे लेकिन देवर जी, ई काहे कहत है, अलग बिलगे हुए काहे बात करत है तोहरे सब? अरे देवर जी, एकता में बल है, अगर पूरा परिवार मिलजुल के रहा जाए ना, तो जान लिया, जवन जवन सब सोचा गवा बाई, सबके सपना पूरा हो जाए, जवन जवन करे चाहल जात बाटे ना, सब कइ लिया जाए। आ लेकिन जब अलगे अलगे हो जाए जाए, तो कुछ ना कइ पावा जाए देवर जी। तोहरे सब समझे कोशिश करा, तोहरे सबका का पढ़ावा लिखावा गवा बा हमरे सब, इहे सब संस्कार सिखावा गवा बाटे। अब देखा भौजी, हम जानत रहे तू बहाना बनउबू। देखा तब हा ललका जीजी, देखा तब हा, कवन मेर चाल चलती है बड़की जीजी। अब देखा भौजी, हमका जवन कहे के रहा भाई, कह दियन मुँहे पे, हमरे सबका अलगे हुए के बा, तब हुए के बा, और हमरे सबका तू अलगे कइ दिया, और तोहरे सब अलगे होइ जा। अब आखिर देवर जी तोहरे सब ऐसे काहे सोचत है? का करे अलगे हुए चाहत है तोहरे सब? अब देखा भौजी, अब हमरे सब बड़ा होइ गई, पढ़ी लिख के इतना समझदार होइ गई, हमरे सबके शादी ब्याह होइ गवा, हमरे सबके मेहरारू आवे जाए लागिन, हमरे सब बाल बच्चा वाला होइ गए हैं, तो तोहरे सब बाल बच्चा होए वाला होइ गवा है। जौन बाटे खर्चा तोहरे गेद गदहरन का लागत है, खर्चा हमरो गेद गदहरन का लागत है, तो आखिर कमाई वैसे हमरे सबका ना है, जौन बाटे होए पावत बाटे। अब भाई ज्यादा हम घुमा फिरा के बात ना करे चाहत है, सब मसीधी बात, हमरे दुई गदहरा यहाँ है, चिंटुआ पिंटुआ, और जौन बाटे इनके सबका खर्चा बहुत लागत है, और दुई ठी तोहरे बिटिया यहाँ है, उनहु सबका हमका हमरे सबका देखे के रहत है। अब उतना कमाई होती ना, ना ज्यादा पैसा कमाई ना पावा जात बाटे, तो पैसा वैसा कुछ पता ही ना चलत, कितना आवत बा, कहाँ लागत बा, और कहाँ खर्चा हो जात बा, कुछ दिमागे ना काम करत है। वो है तो भैया हम कहती, अब तो हमरे तो यक्का लड़का बा, तोहरे दुई दुई लड़का हैं, तोहरे ऊपर कवन मेर बीतत होए तो तू ही जानत हुआ भैया। चुपाई मार के साफ है साफ ना कही पावत है इनके दुई जने कि हमरे सबका अलगे कइ दिया और हम कुछ ना सुने चाहत है। का जानी का बात के बतंगड़ बनावत है यही सब। अब देखा भौजी, वैसे कहियो ना कहियो बंटवारा तो होइन का बा घरे मा के, और अलगी बिलगा तो हुआ करे कहियो ना कहियो। वही मान लिया गेद गदहरा छोट छोट है, कहियो बड़ा होइ जाइए तो हिस्सा बखरा अपन लगबे करे। तो ऐसे भले जब अपने सब समझदार होइन गवा है, जब हिस्सा बखरा लगबहिन गवा है, तो यही लागे अलगा बिलगे होइ जावा जाए, अपन खुशी मना के जौन बांटी चांटी लिया जाए। हाँ हाँ, कलुआ के बापा, और बतावा। अब भाई तो बढ़िया बोले, जब इनका बड़की जीजी का हो बड़काऊ का अपने बलबूते पैसा कमाए के लेके आई है, खाई है, पी है, अपने गेद गदहरन का पढ़ाई है, लिखाई है ना, तब वही लागे पता चली, तेन हमरे सबके मर्दे कमाई पर उड़ाता है दोनों जने। तब भौजी जब कहियो ना कहियो बंटवारा होइन का बा, तब अबहिन कइ लिया खुशी खुशी, आपन सब जने अलगे बिलगा होइ जावा जाए। वैसे भौजी कहा दिया तुहूँ कि हमरे सबसे कुछ कौनो काम रहा है, तो कौन काम रहा भौजी बतावा, अब हमरे सबका तो बात ही खत्म होइ गया भाई। अरे देवर जी, अब का बताई, का कहवैया रहन है, अब तो तोरे सब अलगा बिलगे के बात करे लाग्या। अरे तो बा भौजी, का कहवैया रहू, बताओ बताओ। अब यहाँ तो वैसे अलग आ जाइए, का हमरे सबका खर्चा देंगे, हमरे गेद गदहरा के इनके सब पढ़ाई लेंगे, पहले अपन गेद गदहरा के देखी ना तो हमरे बिटियन का पढ़ाई है। बताओ भौजी बताओ, काहे चुप है यहाँ? अरे देवर जी, हमार दोनों बेटियां भैया हैं, कहती हैं कि मम्मी हमरे सब प्राइमरी स्कूल में ना पढ़े जाबे, जहाँ चिंटू पिंटू भैया और कल्लू भैया पढ़े जात हैं इंग्लिश मीडियम स्कूल में, वहीं हमरे सबका नाम लिखवा दिया। तब वही के तहत तोहरे दू जने से बात करे आए रहन कि हमरे बेटिया के जौन बाटे नमवा लिखवा दिया इंग्लिश मीडियम वाले स्कूलवा मा, तो फिर अपने भइयन के साथे रहिहैं, दोनों जनी साथ पाए रहिहैं। लिया भौजी, यही के मारे तो हमरे सब कहत है अलगे हुए का कि इतना खर्चा ना उठाए पावा जाए हमरे सब। अब अपने बाल बच्चा का हमरे सब देखी कि तोहरे बिटियन का देखी, पता ना हमरे सबके पास कहाँ खर्चा होत बा। अब देखा भौजी, बस बात ही नहीं ना, अगर हमरे सबके लगे कमाई होत ना, तो फिर जरूर हमरे सब आपकी बिटिया का मदद करा जात, उनके सबका बढ़िया अच्छे खासे स्कूल में नाम लिखवावा जात, अपन पढ़तीन लिखतीन। अब लेकिन उतना हमरे सबके कमाई है ना, तो कैसे लिखवाई दी ना? ये कुल खाली बहाना है, पैसा दिए के मारे ना, तब अलगाता है कि पैसा ना दिए के पड़े। तोरे सबका चलाकिया हम जानी थी ना। अब देखा भैया, भौजी, एक बात की तो हमरे सबका माफ करिया भाई। अब हम तोहरे बिटियन का जौन बा पढ़ाई लिखाई ना पाउब, काहे से खर्चा जौन बा बहुत बढ़ी गवा बाटे, महंगाई बढ़ी गवा बा, और हमरे सबके कमाई घटी गवा बा, उतना पैसा ना कमावा जात भैया। नहीं तो आपका हेल्प जरूर करते ना, आपकी बिटियन के जौन बाटे अच्छे स्कूल में जरूर पढ़ाउते। अब अगर और कौनो बात ही हो तो बतावा, हमरे सब कह सकी तोहरे सब की ताय। चला ठीक बा, जब पैसा ना दे पावत जाबा देवर, तो एक बात ही हमारे और माने लिया। हाँ, हाँ, बतावा भौजी, जरूर माना जाए। अब देखा देवर जी, जब से तोहरे सबके बियाह भवा बा, साल 2 साल होई गए। अब इतना 2 साल तक ले तोहरे सब जैसे रुका हा, वैसे एक आध 2 साल ले और रुकी जा। तो यहाँ काहे से हमरे झिनकू बापा कुछ पैसा वैसा कमाते हैं ये ना, इनके कौनो नौकरी सौकरी ना लाग बा। अब तोहरे सबके भाई नौकरी लाग बा, तोहरे सब पैसा कमात है। तोहरे सबके कमाई से जौन बा घरे के खर्चा चलत बा, नून तेल जौन आवत बा, तोहरे सबके खर्चा से आवत बा। झिनकू बापा कौनो काम करत होते तो अलगे होई जाते ना, तेल मसाला कैसे आए? अगर जब तोहरे सब अलगे बिलगा कर लिया जाबा तो। हाँ। हाँ देवर जी, तो उहे कहत रहन, एक आध 2 साल और रुकी जाए तो फिर वही लागे बंटवारी करत जावा जाए, अलगा बिलगा हुआ ही जावा जाए। सीधे सीधे कही दिए कलुआ का बापा कि हमरे सबको यही लागे अलगे हुए के बा। हाँ, साल 2 साल और 5 साल ले ना केहू रुके। मने इतना दिन ले खवावा पियावा का यनहु सबका, आ इनके बिटियन का, आ कहाँ का जिंदगी अब हमरे सब देखा जाए। ये ललका जीजी, अपने सब चला जाए, का बोले? अब देखा भौजी, यही मारे हमरे सब कहत रहन है कि जौन बाटे सो सीधी बात कह दे, हमरे सबका आ जाए अलगे हुए के बाटे, हुए के बाटे। अब अपन बात हमरे सब टाला ना जाए, हमरे सबका अलगे करा बड़की भौजी। तो ठीक है भाई देवर जी, जब ना मनबा तो होई जा जाए अपने अलगे, अब कहीं का सकी थी हम। लेकिन देवर जी, अब हमरे घर में कुछ खाए पिए का ना तक ना है ना, कौन बंटवारा करी? कुछ खर्चा बर्चा दे देते हैं एक आध हफ्ता, 2 हफ्ता के, तो फिर वही लागे अलगे हुआ जना, हम अपनी बिटियन का कैसे का खवाओ पियाओ, कैसे स्कूले जइहैं उन्हन बेचारिन। हमरे सबका तो कौनो बात ना, ना रूखी सूखी खा लिया, बस चली जाए, लेकिन अपने बिटियन का तो खवाए पियाए ले कम से कम। अब देखा भौजी, अब हमरे पास तो पैसा बाई ना है, अगर हुआ करत हमरे लगे पैसा ना, तो तुमका मांगे के ना पड़त भौजी, हम बिना मांगे तुमका दे दिए होतेन। लेकिन वो काम बाय ना कि पगार यही महीना के लास्ट में मिले, वो 30, 31 तारीख का। मालिक कहे हैं 30, 31 तारीख का मिले। अब अगर हमरे हाथे में हुआ तो भाई अब हम फट से पकड़ाए दिए होतेन। तो भौजी माफ करियो, अबहीं हमरे पास पैसा नहीं ना, हम तो ना दे पाओ। अब ये नहीं बड़का भैया से पूछा। अरे यार, हमरे लगे कहाँ पैसा भाई, जौन मिला रहा पगार सगार बटोर के धरे रहन, हमरे मेहररुआ का झुमकी गढ़ाई देहन, ओकरे बहिनिया के बियाह बाटे ना यही फरवरिया में, तो वही टाइम पैसा वैसा इकट्ठा करे रहन, कहिस कि हमें तो झुमकी गढ़ाई दिया, अब की बहुत दिन से चिरौरी करे रही, बहुत साल से। तो हम कहें चला भाई, ये पैसा बाबा बा जुटा बाटे तो बनवाए दी तोहरी ताए। अरे हमारी मैया रे। बतावा ले, हियाँ हम अपने बिटिया का सेवित बढ़ाए पहिराए ना पावत हई, पढ़ाई लिखाई ना पावत हई, इनके सब मेहरारू के सोने के झुमका या गहना गढ़ावत हैं। माफ करू भौजी, हम पैसा वैसा ना दे पाऊ। अरे बहुत नीक करिन पिंटुआ के बापा, बहुत नीक करिन। आ ललका जीजी बढ़िया बाय, भले 1 रुपया ना दिन बड़की जीजी का है। अब जाए दरी दरी झूरे झंखाए, मेहनत करे ना तो पता चले, 1-1 रुपया जब कमाए के पड़े तो जान जाइए कि हाँ मेहनत का हुआ था। चल रे दखिनाही, चल अपने सब एंजॉय करा जाए। हाँ चला ललका जीजी चला। अब का हुआ झिनकू के बापा, दोनों देवर से तो पहले कहा था कि हमरे सबका अलगे कर दिया, और जौन बेटिन कहती है बेचारी कि हमरे सबका मम्मी इंग्लिश मीडियम वाले स्कूल में नाम लिखवाई दिया, तो कैसे हुआ झिनकू के बापा, कहाँ से पैसा लेके आवा जाए? देवर जी तो साफे साफ दोनों जने मिनहा कह दीन कि भाई हमरे लगे 1 रुपया ना आई ना। देखा मालकिन, कौनो न कौनो जुगाड़ तो करही का परे। अब भाई उनके सबका कमाई आटे, चाहे दिए चाहे ना दिए, ना दिए तो छोड़ थोड़ा ना लिया जाए। अब इतना मेहनत से जवन इनके सबका पढ़ाई लिखाई है ना, इनके सब अपने सबका कदर भुलाए गए, अपने सबके अब कौनो वैल्यू ना नहीं घर में जब पैसा कमाए लागे। और का झिनकू बापा, कितना पसीना अपने सब बहाए हैं इनके सबके पढ़ाई लिखाई में, जितना पसीना बहाए, जितना मेहनत करके पैसा कमाए के इनके सबका पढ़ावा लिखावा गवाए, इतना पाल पोस के बड़ा करा गवाए, और आज पढ़ाई लिखाई के आज यही मुकाम पे इनके सबका लेके आवा गवा कि इनके सब नौकरी पाई गए हैं, अच्छा खासा पैसा कमाते हैं। आखिर अपने सब ना पढ़ाई लिखाई होते तो कहाँ से यही मुकाम पे इनके सब आज पहुँचते हैं? लेकिन बतावा, अब जब ये पैसा कमाए लागे इनके दू दिन, तो कितना जल्दी इनके सबके विचार बदल गया, तुरंत अलग बिलगे होए का नाव ले ली ही नहीं। चलो मलकिन, उदास ना हुए, कौनो बात ना, कौनो ना कौनो उपाय तो खोजे जाए अपने सब। जब भगवान एक दरवाजा बंद कर दिए थे ना, तो दूसर का दरवाजा खुला रहा था। अच्छा, ये झिनकू के बापा, एक ठो बात ही कही। हाँ, कहा झिनकू के माई। ये झिनकू के बापा, तोहरे बुआ बहुत अमीर हैं, उनके तीन तीन बेटवा हैं, तीनों जने सऊदिया में काम करत हिन और बढ़िया अच्छा खासा पैसा कमात हिन। एक एक महीना का 80-90 हजार रुपया कमात हिन तीनों बेटवा ने। हाँ मलकिन, कमात तो। तो उहे कहत रहन झिनकू बापा, एक दाईं अपने बुआ से बात कर दिया, कह देते 50-60 हजार रुपया दे देतिन, तिनची खर्चा अपने सबका चली जाए, अपने बिटियन के जौन बाय नमवा लिखवा दिया जाए इंग्लिश मीडियम में। बिटियन के हमरे सपना बा, एक जनी कलेक्टर बने चाहती हैं, एक जनी दरोगा बने चाहती हैं पढ़ी लिख के। तो फिर अपनी बिटियन के सपना पूरा करे ताईं झिनकू बापा कुछ ना कुछ तो करहिन का परे। मांग लिया अपने, कह दिया कि 1 साल 2 साल में जौन बा पैसा वापस कर दिया बा उनके। हाँ, सही कहत है झिनकू क अम्मा, हमार बुआ बहुत अमीर है, उनके बेटवा तीनों जने कमात हिन, बेटा बेटा कमात है, उनका मसियतऊ तक कमात है, उनके वहीं बूढ़ा बूढ़ऊ तक कमात हिन, मने कुल घरे नौकरी है, यहाँ सब बढ़िया पैसा कमात हिन। अरे उनके घरो बढ़िया जबरे बना बा, पाँच पाँच मंजिला का। तो देखा झिनकू बापा, बात करा कि जान काम चली जाए, ठिकाए जाए काम, पैसा वैसा मिल जाए तो जान लिया भले न बाटे। करा फोनवा एकदम मिलावा बुआ के लगा। हाँ, रह जा, देखत हई मलकिन। हेलो, हेलो, हाँ बुआ। हेलो, हाँ बनवारी भैया, और बता भैया, ठीक है? हाल चाल के सब, गेद गदहरा सब ठीक है? हाँ, हाँ बुआ, हमहू भले हैं, हमार गेद गदहरा ठीक है। और बतावा बुआ, तू ठीक है? हाँ, हाँ भैया, हमहू ठीक है, सब ठीक है। और बतावा बच्चा, फोनवा का करे करया? अरे बुआ, वो एक ठो काम रहा ना, तो यही मारे हम कहन लावा फोनवा करी, देखी कि जान काम ठिकाए जाए, और ओके उपाय खाली तोहरे लगे बाय। हाँ, हाँ भैया, बतावा कैसे काम रहा? अब देखा बुआ, हम कुछ पैसा का जुगाड़ कर देती हूँ। जौन बाटे ना, बिटियन का हमरे यही इंग्लिश मीडियम में नाम लिखावे के रहा, पढ़ावे की ताईं, तो वह सोचत रहन कुछ पैसा मिल जाए बुआ, जैसे 30-40 हजार रुपया मिल जाए बस। अब बुआ, 1 साल 2 साल में तहार पैसा चुकाई देबे हम पाई पाई। अरे बनवारी बेटा, जितना मांगा था तू पैसा उधार तो देबे करते, लेकिन ऐसे इतनी महंगाई भैया बहुत बढ़ी गवा बाटे। पैसा जौन बाटे ना, ये घरा बनवाई लिहन एक मंजिला और पाँच मंजिला के घर रहा भैया, तो अब की छठवा मंजिला बन गया बाई ना, सब पैसा वही कुल खत्म होइगा। नाहीं तो 50-60 हजार रुपया तोहरे लगे भेज देतन भैया, खाली 30-40 हजार नाहीं। लिया ले, हम तो सोचन ठिकाई जाए। अच्छा, अच्छा बुआ। हाँ भैया, पैसा के जुगाड़ तो ना कर पाबे। अब अगर और कौनो काम होए तो बतावा, कौनो सहायता कर पाई। अरे नाही बुआ, और कौनो काम नहीं ना, बस ये पैसे चाहत रहन। अच्छा बुआ, 5-10 हजार रुपया दे दिया बुआ, 5-10 हजार रुपया दे दिया, कम से कम बिटिया के नमवा लिखवाई दी। अरे भैया, 5-10 हजार के बात करत है, हमारे लगे 500 रुपया नहीं ना भैया, ई मौके पे। अब हम तमाकू खाए के 5 रुपया ली नहीं पाए थे, और तू 5000, 10,000 रुपया के बात करत है। नहीं ना भैया, हमारे लगा पैसा नहीं, हम तुमका दे देते हैं। अरे हमारी मैया रे मैया, ता जवन मेरा झूठवा बोलती है बुआ कि काव बताई। मने पाँच पाँच जने यहाँ सरकारी नौकरी करे वाले इतना रुपया कमात हैं, भला इनके 5 रुपया ना जुहात बा तमाकू खाए के। धरा झिनकू बप्पा, धरा फोनवा। हैं, कौनो काम ना, नहीं ऐसे मने से बात करे की ताईं। अच्छा तो भैया, और कौनो काम ना हुए तो फिर फोनवा रखी। अब भाई जाती अपने भैंसिया कोयर छोड़े, भैंसिया पुआ पुआ लगाए बाय। रखत है भैया, रखत है। चला ठीक बा बुआ, फिर रखा। तब झिनकू बापा अब कैसे ठिकाए? अब झिनकू के माई, अब कौनो ना कौनो दिमाग तो लगबहिन का परि जाई, मेहनतिया मजदूरी करे के परि जाए। जाई देखी अपन थोड़ी कोई खेतवा गोड़े के बाई पियजिया बैठावे के जाए, गोड़ी ली तैया संझा वाली पियजिया बैठी जाए। हाँ, हाँ, जा झिनकू बापा गोड़ी आवा, फिर ओकरे बाद जौन होई देखा जाए। हम हो बिटियन का जौन बा खाना वाना दे दी, खाए ली। चला ठीक बा। एक समय की बात है, गोकुलपुर नामक गांव में एक प्यारी सी लड़की रहती थी, जिसका नाम राधा था। बिटिया तो हमार मन लगाए के पढ़ती हैं, कहत रहन, "मम्मी, हमारे एडमिशन करवाए दियो।" आ हमहू कह दे रहन बहिनी कि आज तोरे सबका जौन बाटे बात करबे, तोरे चाचा से आज नाव लिखवाए देबे इंग्लिश मीडियम स्कूल में ना। आवा ललका जीजी, आवा चली, आवा मजा ले लिया जा कुछ है अपना सब ना। मजा लिए के चाही जीजी, लिए के चाही। हाँ, हाँ, चलो दखिनाही, चलो। अब आखिर अपने बिटिया से कैसे बात करी, कैसन कही कि तोहरे चाचा बाचा अलगे हुए वाला है, आ तोहरे सबका खर्चा ना दे पाई है बिट्टी। अब का हम कह सकी थी? अब आखिर तोहरे सबका कवन जवाब दी कि ना लिखवाए पाओ कि ना लिखवाए पाओ? बोला, बोला हो जीजी, कुछ तो बोला, हमारे सब तो कम से कम कुछ मजा लाई ली। का बोलाइए यहाँ? अरे दखिनाही, का बोलिए? हम तो उनके जबानिया में बर्फ जाम गवा बा, बर्फ। बोले लायक कुछ है ये वहीं की बोला भाई करी है। अरे मम्मी आ गयो। हाँ, हमार बेटी तोहरे दू जनी पढ़ती है। खाना वाना खाई बेटी, नहीं चला खाई लिए ना खाए हुआ। नहीं मम्मी, हम खाए है, पिंकी खाए बाटे। हम परस ले रहन ना, तो बच्ची भी ना, हम खाए ले हन। अच्छा, अच्छा, चला ठीक बा बेटी, फिर पढ़ा जब खाई ले है यहाँ ता। अच्छा, का भा मम्मी, चाचा से बतिया कर ले रहे हो कि नहीं? हमारे सबका नाम लिखवाई है इंग्लिश मीडियम में। हाँ मम्मी, बताओ, कहिया लिखवावे जाइए चाचा नमवा? आज एक कहे रहू ना, आज कह के लिखवावे। और मम्मी, आज हमारे सबके ताई कॉपी, किताब, पेन, पेंसिल, कुछ बचता, जूता, मोजा सब खरीद दे मम्मी। अरे हमार बेटी, अब तोहरे सबको कवन जवाब दी? अरे, अरे, काहे ना, काहे ना कलूटा? देखियो ना, एक अब तोहरे ताई झोरा, बोरिया, बिस्तर कुल खरीद के दे दिए। तोहर माई, बड़ी आई। का भा मम्मी, चाचा से बतिया करे रही हो? तब जइहे कै बजे? तो ये हमारे से तैयार रहे, खाली जाए का रहा है गाड़िया बैठ के। अरे बिटिया, भाई तोहरे चाचा से बात ही ना होई पावा बा। गए तो रहे, लेकिन तोहार चाचा चला गवा रहे ड्यूटी पे। अब भाई अगर आज जब ड्यूटी पर से अइहैं संझा के, तो फिर वही लागे बात करबै। अब यहाँ जाइए तोहरे सबके नाम लिखवाए अइहैं। चला ठीक बा मम्मी, कौनो बात ना, ना, आज हमारे सब प्राइमरी स्कूल में चला जावा जाए, फिर बिहान जब चाचा लिखवा देइहैं इंग्लिश मीडियम में, तो फिर हमारे सब भैया एक साथे जावा जाए हुआँ स्कूल में, बड़के वाले में। हाँ मम्मी, कौनो बात ना, ना, आज के बात ये बात है, आज फिर चला जावा जाए प्राइमरी स्कूल में। लेकिन मम्मी खाली आजे, अब बिहान नाम लिखवा देइहैं, हाँ चाचा। काहे से मम्मी हमारे सबके पढ़ाई पिछड़त बाटे, और हमका पढ़ी लिख के कलेक्टर बने के बा मम्मी, एका जानी लिहियो। हाँ मम्मी, हम पढ़ी लिख के दरोगा बने के बाटे, बड़का वाला दरोगा, एसआई बनब, एसआई। अरे, अरे, कलूटा, काहे ना तहार मुँह देखात बा दरोगा बने लाग? तो कहूँ से चपरासिन वाली नौकरी पाई जा तो दरोगा बनी। हे नहीं तो। अरे ललका जीजी, देखा तो, बेटियन के सपना इतना बड़ा बड़ा बाटे। आ कमाई इनके बाप के जीरो बाटे, 1 रुपया कमाते धमाते ना, इंग्लिश मीडियम में ना तो कहबो लंदन में लिखवा देइहैं तोहरे सबके नाम। हाँ, हाँ बेटी, जरूर, जरूर, तोहरे सबके जवन जवन सपना बा ना, हम जरूर पूरा करवाउब एक दिन। आ तोहरे सबका इंग्लिश मीडियम वाले स्कूल में नाम लिखवा देबा, आ गाड़ी में बैठ बैठ पढ़े जाए भैया के साथे। अरे मटका ज्यादा ना फेंका, बस फेंका बा नहीं जितना चल जाए, ज्यादा फेंके के जरूरत नहीं ना। जब ना कमाई पावत यहाँ तो सोझे सोझे काहे ना कह देती कि पहले जन पढ़त लिखत रहू हो, जन खात पियत रहू हो, अपने दियावर के कमाई पर उड़ती रहू हो। तब अब दियावर जिंदगी अब ना तोहरे सबका संभारी पाइहैं, हाँ, काहे से हमारे सब अब होई गए ना अलगे। तो मम्मी तू खाना खाए है कि नहीं? हमरे सब तो खाए ले है, ना खाए हुआ तो जा मम्मी तू यही लागे खा, हाँ। तो खाना पीना टीएम से खाती नहीं, पहले कितना मोट रहे, अब कितना पतराई जाती है। अरे नहीं, नहीं बच्चा, अब जात है खाई लेबे, वही जान बाटे ना गोबर पाथे चली गए रहन है, नहीं तो भले खाई लेवतन। अब घर के कुल काम कैले है, जात है खाबे। हाँ मम्मी, खूब ढेर ढेर खाना खा कर, तो ये और मोट के होई जा। अरे बहिनी, एक तो हमरे अंदर वैसे टेंशन रहबे बाटे, खाली तोहरे सबके सामने खुश रही थी बिट्टी, और हमार खुश हुए के हिम्मत ये ना करत बहिनी, का बताउबे करी। अब सगरो टेंशन बा तोहरे सबके नाम इंग्लिश मीडियम स्कूल में लिखवावे का, आ तोहर पैसा हमरे लगे एक चवन्नी ना है ना, कैसे तोहरे सबके नाम लिखवाई हम। हम बाकी नहीं, भागिया, भागिया। ठीक बा बेटी, जाई हम खाना वाना खाई ली। हाँ जा मम्मी, तुरंत खा, तुरंत। का बताई बेटियन का, त कही दिया कि बिहान तोहरे सबके नाम लिखवा देबा इंग्लिश मीडियम स्कूल में, लेकिन पैसा तो बाई नहीं। हाँ, या का आइडिया बही गया। लावा अपने भैया से एक दाएं पूछी, कुछ पैसा मांग ली कि जान काम चली जाए, कि जान भैया दइन दिए। आज तक हमारे भैया हमार कवनो बात माने नहीं है, जब ने चीज मांगी थी तुरंत दइ दिया थे हमारे भैया। लावा एक दाएं कुछ पैसा मांग ली तो यह बिटिया के नमवा कम से कम लिखवाई दी। फिर आगे जवन खर्चा लागे तवन अपन मजूरी धतूरी कई के बिटिया उनका पढ़ावा करबे, कापी किताब खरीदा करबे। आज नहीं कहाँ हुई है भैया, लावा एक दाएं बात करी। हेलो, हेलो, हाँ भैया। हेलो, हाँ बहिनी। हाँ भैया, नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। और बता बहिनी, ठीक है? और बिटिया कैसे हैं? और जीजा उजा कैसे हैं? हाँ, हाँ भैया, हमहू ठीक है, तहार जीजो ठीक है, बिटिया ठीक है भैया। चला दीदी, ठीक है, रहे के चाही। हाँ भैया, तू ठीक है, हाँ? और भौजी, भौजी कैसी हैं? हाँ बहिनी, भले यहाँ, तहार भौजी ठीक ही है। का भा बहिनी, कैसे फोन करे है? कौनो काम वाम रहा का? हाँ भैया, काम तो रहबे करे है। किस काम रहा बहिनी, बता? अब का बाटे ना भैया कि हमका 30-40 हजार रुपया काम रहा, तब उहे सोचत रहन दे देते भैया, अगर तोहरे लगे हुआ तो। बेटियन का हमारे एडमिशन करवावे के बा, नाव लिखवावे के बा ना, तो उहे कॉपी किताब खरीदे के रहा, नउवा लिखवाए दे। 30-40 हजार रुपया? हाँ भैया। तो जीजा के लगा ना पैसा बा, मनसे ना बात करियो। और तोहार दोनों दियवर हैं, मने सब जने बढ़िया अच्छा खासा पैसा कमाथिन, नौकरी कराथिन। और मनसे सबसे ना बात करते हो कि जान मिलिन जाए देखा। अरे भैया, उहे तो बतिये बा, तोहरे जीजा के लगे 1 रुपया नाई ना भैया, कहाँ से तोहार जीजा देइहैं? आ कहाँ से इतना रुपया कमाइहैं तोहार जीजा? कौनो नौकरी सौकरी तो करते ना, कहाँ से आए आखिर? आओ, जौन हमारे दोनों दियवर रहे, वही सब जने आपन आपन पत्ता गोल कइलिन। कलिहे उनके सब अलगे होइ गइन, कहिने हमरे सबका भौजी अलगे कइ दिया, हमरे सबके खर्चा बहुत बढ़ि गवा बाटे। और तोहरे बेटियन के इतना खर्चा बढ़ि गवा बा, हम कइ ना पाउब भाई। तो यही के मारे कलिहे उनके सब अलगे होइ गए। अरे दीदी, हमरे चार चार गेदहरा हैं, उनहू सबका खर्चा लागत है। एक ठौरे सब भेज दे है, लखनऊ पढ़त है, और तीन गेदहरा यहाँ तो यहीं पढ़त हिन। अब एक जने 12वीं में है, एक जने 9वीं में है, और एक जने बीए करत है। गेदहरे हमरे बड़ा बड़ा यहाँ है ना, तो इनके सबके खर्चा ज्यादा लागत है, ज्यादा पढ़ाई में पैसा लागी जात बाटे। ना तो दीदी, हम मदद जरूर करते हैं। तब भैया, ये पैसा वैसा के बारे में बात करत रहनी है, पैसा ले मंगवैया रहन। अब दीदी, जौने समय पे तू हमसे पैसा मांगत या कि यही समय पे हमरे फूटी कौड़ी तक नहीं, नहीं, जहर खाए ताए पैसा नहीं, नहीं दीदी, कि हम जहर खाई। अरे नहीं, नहीं भैया, ये सब बात काहे खाते, का करे जहर वहर खाई लेबा, जहर माहुर का खाए कौन फायदा बा? अच्छा भैया, एक बात और सुने ना, अब के महीना में तोहार लॉटरी लाग गवा बा 1 लाख रुपया का है, तो सोचत रहन वही में से दे देते भैया 20-30 हजार रुपया। का? हेलो, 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 नेटवर्क वही नाहीं ना हमारी जान, सुनाता ना। हेलो दीदी, हेलो, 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 सुनाता ही नाहीं ना। हेलो, हाँ भैया, हाँ बाय तो सुनात बाय तोहार अवजिया भैया, फरियात बाय। हेलो, हेलो, कुछ सुनाता ही नाहीं ना। हेलो दीदी, काटा हाली से। हेलो, हेलो भैया, फोनवे काट गया हमारी जान का कुछ से। हे, फोनवे काट देहे कुछ से। जैसे कहेन तोहार लाटरी लाग गा बा भैया, वही मा के पैसवा दे दिए, तैसे फोनवे कुछ से काट दिहिन। आ केस बहाना मारत है हमारे भैया, कहत है कुछ सुनाता ही नाहीं ना, नेटवर्कवे नाहीं ना। बतावा ले, मने यस यस बहाना। अरे बहिनी, सही न कहे बा, केहू मुसीबत में केहू साथ नाहीं दियत है, आपन आपन पराया सब भुलाए जात हिन, चाहे बहिन भाई हुए, चाहे बुआ हुए, चाहे जे हुए। वैसे खैर बहिनी, कौनो बात ही ना, ना, मुसीबत तो सबके ऊपर है आवे के चाही, कौनो न कौनो दिन तक खराब रहन के चाही। काहे से बहिनी, तब समझ में आवत है इंसान का। बहिनी, ऐसे ही हमारे ऊपर मजदूरी पड़ी बाटे, तो जब मजबूर है तो हमका कौनो न कौनो उपाय तो करहिन के पड़े। अब ये कई रास्ता तो हमहिन के अपनावे के पड़े, कैसे हमका पैसा कमाए के बा, कैसे नाहीं कमाए के बा। काहे से चारी ओर फोन घुमाए घुमाए हम तो सबसे मदद मांग लिहन, लेकिन मदद मिला नाहीं। अब कौनो न कौनो दिमाग हमहिन के लगावे के पड़े। हे बहिनी, सुने है सबही इंस्टा, फेसबुक और यूट्यूब पे वीडियो बनाए बनाए सब जने वायरल होइ जात है। अब वायरल होइ जात है, इनके सबके वीडियो वायरल होइ जात बा, तो लाखों रुपया, सब करोड़न रुपया छापत हैं। अरे बहिनी, जब सबही सोशल मीडिया पे वायरल होइ जात हैं, तो का हम नाहीं वायरल होइ सकित बहिनी? या काम करते चलती हमहू सोशल मीडिया पर काम करबै, यूट्यूब पर वीडियो बनाए के डारब, इंस्टाग्राम पर, फेसबुक पर रील बनाए बनाए बढ़िया डारब चकाचक, और सबही हमार वीडियो देखा जाए भैया बहिनी, हमका वायरल कइ दिया, वायरल कइ दिया जे बहिनी, ताकि हमारे ऊपर बहुत मजबूरी पड़ी बा बहिनी। का बताई, बड़ी मुसीबत में है, अपनी बिटिया का पढ़ाई लिखाई नाहीं पावत है, हमारा तिनची सपोर्ट कइ दिया जाए बहिनी, जब रील बनावे लागब त। अब हमारे बिटिया सपना देखे हैं, केहू दरोगा बने चाहत बा, केहू कलेक्टर बने चाहत बा, और हमहू अपनी बिटियन के सपना एक ना एक दिन जरूर पूरा करबे। अब बहिनी, बिटिया तो अपने सबके कामे आवत हिन, नहीं बिटिया तो खवावत पियावत हिन, एक लोटा पानी पियावत हिन जब पियास लाग रहत है। बेटवा कौने काम कर रहत हिन? तो वीडियो देखा वाले सबही दर्शक भैया बहिनी हमार सपोर्ट जरूर करत जायु। हमका अपने बड़की जीजी का खूब वायरल कइ दिया जा, खूब तगड़े में। तो बहिनी हमहू अब ठान ले आई, हमका वीडियो बनावे के बा, रील बनावे के बाटे तो बनावे के बा। अब वीडियो बनाए के पैसा कमाए के बा, अपनी बिटियन के सपना पूरा करे के बा। और हमका जहाँ तक आशा बा कि आप लोग हमार सपोर्ट जरूर करिए, और हमहू अपने बिटियन के सपना जरूर पूरा करबे। तो बहिनी काल करे सो आज कर, और आज करे सो अब। तब यही लागे हम शुरू कर देत हई, चलत हई एक रील यही लागे बनाई डारब हम। हाँ, ई बढ़िया खुले जगही में आए गए। आ केतना बढ़िया इंद्रधनुष निकरा बा, बढ़िया रंग बिरंगा लागत बाटे। आ बढ़िया बैकग्राउंडवो बाय। चलत हई यही एक रील बनाओ, खूब बढ़िया तगड़ा में। आ बनाई के यही लागे सोशल मीडिया पर डारब, इंस्टा पर, यूट्यूब पर और फेसबुक पर, सब पर। हे बहिनी, हम तो कहित भगवान सबके अंदर कौनो न कौनो हुनर, कौनो न कौनो कला जरूर देहे हैं। त बहिनी, जब कौनो न कौनो हुनर जरूर बाटे अपने अंदर में, त वका बहिनी ऐसन रखे ना रहे अपने अंदर में, वका निकाला, वका देखावा, अपन परिचय करावा सबसे। तब तो मनई जाने कि हाँ, बड़की जिज्जी के अंदर या चाहे जे हुए बहिनी सबके, तो जब इंसान देखे तब तो कहे कि हाँ, इनके लगे हुनर बाटे। तो बहिनी, वका अपने अंदर में दबाए के ना रखा, अपन हुनर देखावा, निकारा। बहिनी, चाहे मनई छोट हुए या बड़ा हुए, हुनर सबके लगे बा। केहू का बढ़िया नाचे आवत है, केहू का बढ़िया गावे आवत है, आ केहू का बढ़िया खाना बनावे आवत है नीक नीक, और केहू का कुछ आवत है। तो बहिनी, हुनर तो हमारे अंदर बाटे, काहे से हमका बहुत अच्छा से नचहू आवत है, बहुत अच्छा से गवहू आवत है। तो बहिनी, जब हमारे अंदर हम जानत है कि ये हुनर बाटे, तो काहे ना हमहू अपन जौन बाटे वीडियो सीडियो बनाई के, रील बनाई के डारी, तब तो सबही देखिहैं, तब तो हमार सपोर्ट करिहैं। जब भाई सबही वायरल होइ जात हिन, त काहे हम ना वायरल होबे? हमहू एक ना एक दिन जरूर वायरल होबे। आज नाय भयन, काल नाय भयन, परसों नाय भयन, त एक महीना बादे होइ जात, त वहाँ कवन दिक्कत बाटे? एमा का हमार पैसा लागत बा? हमार हुनर बा, हम देखावत हई आपन। आ जेका नीक लागे, ते बहिनी वीडियो लाइक करियो और शेयर करियो और चैनल का हमरे सब्सक्राइब कर लिया जाए सब जनी। त बहिनी घरे सब रहत रही ना, त ठीक से बोले ना पावत रहन, एक मारा हम कहन कि तिनची खुले में निकरी बहिरे, जहाँ केहू का आवाज वावाज ना आवत होए बहिनी, हियाँ शांत माहौल बाटे, ना केहू देखत सुनत बा ना कुछ। त यहीं अपन जौन हमरे समझ में आए तवन अपन नाचब गाउब, अपन बनाउब रील उल। अब हियाँ केहू बाय वाय ना, चलत है यही लागे शुरू कर देबे। अब वीडियो वीडियो बनाए के बहिनी टेम से अपने घरे चली जाबे, पहुँच जाबे। मेरा बलमा छैल छबीला मैं तो नाचूंगी, मेरा बलमा रंग रंगीला मैं तो नाचूंगी। हो गजरा लगा के, गजरा सजा के मैं शर्माऊंगी, मैं बल खाऊंगी। मेरा बलमा रंग रंगीला मैं तो नाचूंगी, हो मेरा बलमा छैल छबीला मैं तो नाचूंगी, मेरा बलमा रंग रंगीला मैं तो नाचूंगी। लिया बहिनी, यही लागे लिया जाओ, अपने नात रिश्तेदार मा, अपने दोस्तन का, अपने सहेली का, अपने नानी खिया, मौसी खिया, दीदी खिया, जीजा खिया, भैया खिया, सब खिया भेज दिए जाओ। हाँ तो बहिनी, सबसे पहले तोहरे सबका बताई दे, ये हमरे चैनल का नाम बा वंदना कार्टून चैनल। तो एका बहिनी, जितना ज्यादा तोहरे सब शेयर कर पाओ, उतना जल्दी जल्दी फटाक फटाक शेयर करा, हमरे वीडियो का तुरंत वायरल कर दिया जाए। बस ये जान लिया भैया बहिनी कि बस तोहरे सबके सपोर्ट से हमार वीडियो चले वाला बाटे। और जल्दी से जल्दी एका शेयर करा, जितना हो पावे उतना शेयर करा। और वीडियो का लाइक करा, और कमेंट करा, और चैनल का हमरे सब्सक्राइब करा हाली हाली। अरे हमारी मैया हे, देखा तो हमार वीडियो तुरंत ही वायरल हो गया। अरे दादा रे दादा, 2 मिनट में 500 मनई देख लिहिन। अरे दादा रे दादा, ई तो बहुत तेज चलत बा भैया। अरे बहिनी, तो बड़ी खुशी का बात है। हे ललका जीजी, हरिया ना अउती हे, देखा हे, हियाँ बहुत बढ़िया बढ़िया हरियर हरियर घासिया भवा बा। अउती ना जीजी, ही छोला जाए। अरे हमारी मैया रे मैया, ई हमार बड़की दीदी हियाँ का कर दिया खेतहरिया में दादा, मोबाइल वाला के। कहाँ रे ललकी, का भा? अरे दौड़ी आवा ललका जीजी, दौड़ी आवा, हियाँ आवा तो कुछ देखाई तुहैं। का भा रे दखिनाही? अरे अबू ललका जीजी, अबू दौड़ के आवा। का भा? अरे मोरी मैया रे मैया। ए देखा बड़की जीजी का। ई वीडियो सीडियो बनावत है का बड़की जीजी? ये खेतहरिया में आई के। अरे वाह, ई तो बहुत ज्यादा तेज बाढ़ी गा बा। 15 मिनट में 15,000 मनई देख लेन। अरे दादा रे दादा, ई तो हमार वीडियो वायरल होइगा। अरे बहिनी रे, चल भाई एक वीडियो यही लागे फिर और बनाओ हम। यक्का वीडियो ना बने, तीन चार वीडियो चल था यही वायरल कर दिया फिर। यही लागे चल थी वीडियो बनाओ। अब जब बहिनी इतना दूर चली नहीं आई, हमार वीडियो वायरल होइगा या कही थी, तो चल था बहिनी यही लागे 10-12 वीडियो बनाई ले भैया। हाँ ही रे हमारी मैया रे मैया, सुनत यहाँ ललका जीजी, सुनत यहाँ। बड़की जीजी का कहत यहाँ? जाना बड़की जीजी वीडियो बनाई के डारत यहाँ का यूट्यूबवा पे। अरे दादा रे दादा, ललका जीजी, कहा तो वहाँ हम तो वायरल हो गए हैं। हाँ, अरे दखिनाही हुआ तो हमहू सुनत हई। बड़की जीजी वीडियो बनावे लागी का आज से? अरे बहिनी, ये औरत ये चलाई लागी तो एक नंबर पे चलत बा हमार वीडियो। लावा हाली हाली एक रील और बनाई तो। ए, रुक जा, फिल्टर लगाई दी। हाँ, अब इनके लाग बाड़ी है। अरे बापा रे बापा, अरे दैया रे दैया, ललका जीजी, कहूँ वीडियो बनाए के बड़की जीजी वायरल हो जाई है, तब तो खूब पैसा कमाए लगी है ललका जीजी। तब तो अपने सबका फेल कई दई है बड़की जीजी, खूब पैसा कमाए लगी है, अपने घमंड में चूर हो जाई है। और का रे दखिनाही, जौने के मारे अपने सब अलगे होई गवा गा, कि तैहा इनके सबका खर्चा ना उठावे के पड़े, इनके सबका जब मजूरी करे के पड़े ना, दूसर खेते बारी जाई है काम करे ना, तब वही लागे पता चले। लेकिन तो बड़की जीजी बड़ा जल्दी उपाय ढूंढ लिहिन, ई तो वीडियो सीडियो बनावे लागिन बड़की जीजी। कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रील चला दूंगी, कोठे ऊपर कोठरी। अरे कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रील चला दूंगी, कोठे ऊपर कोठरी। जो मेरी सासू अच्छा बोले, मीठा भोजन करा दूंगी, जो मेरी सासू मीठा बोले, अच्छा भोजन करा दूंगी। जो मेरी सासू करे लड़ाई, जो मेरी सासू करे लड़ाई, रोटी को तरसा दूंगी। जो मेरी सासू करे लड़ाई, जो देवरानी मीठा बोले, थोड़ा हाथ बटा दूंगी। जो देवरानी मीठा बोले, थोड़ा हाथ बटा दूंगी। जो देवरानी करे लड़ाई, जो देवरानी करे लड़ाई, चूल्हा अलग करा दूंगी। जो देवरानी करे लड़ाई, कोठे ऊपर कोठरी, मैं उस पे रील चला दूंगी, कोठे ऊपर कोठरी। अरे हमारी मैया रे मैया, वाला रे वाला रे वीडियो बनत बाय दादा। अरे बापा रे बापा, ई का देखे के पड़ जात बाय। जो मेरी ननदो मीठा बोले, सोने का झुमका गढ़ा दूंगी। जो मेरी ननदो मीठा बोले, सोने का झुमका गढ़ा दूंगी। और जो मेरी ननदो करे लड़ाई, हाँ, जो मेरी ननदो करे लड़ाई, मायके को तरसा दूंगी। जो मेरी ननदो करे लड़ाई। लिया बहिनी, एकर रील और तैयार होइगा। अब चलत ही झट से इहो यूट्यूब पर डाल दिया भाई। अब देखी तो ई केतना तेज चलत है। अरे दादा रे दादा, तो पहली वीडियो ये जवन तगड़ा चलत बा बहिनी, तो जक मिलियन पाए आएगा बा। या बहिनी, अब तो हमका केहू वायरल होए से रोक न पाए। अब तो बहिनी हम जम के वीडियो बनाउब, जम के। हाँ रे मैया रे मैया, एक दिन में बड़की जीजी वायरल होई गई। उहाई तो होला ललका जीजी, हमरे तो विश्वास ही नाहीं परत बा, काहे जीजी झूठ है तो ना बोलती है। ये जीजी, ललका जीजी मोबाइल लाए है, चेक करा तो। चला अपना सब देखा जाए, का बनावती है बड़की जीजी। नाही रे दखिनाही, मोबाइलवा तो नाही लाई। चला यहाँ पे घर चल के देखा जाए तो। लिया बहिनी, हमार दूसर की वीडियो चली गई यूट्यूब पे। हे बहिनी, हमार दूसर की वीडियो चली गई यूट्यूब पे। सब जनी सर्च करके देखा तो वंदना कार्टून चैनल पे। देखा कैसा लागा हमार वीडियो। देखा बहिनी, लाइक करा तो लाइक करा जा, देखी कई मनई देखा था, कहाँ कहाँ से देखा था। सब ही जने कमेंट में जरूर लिख के बतावा जाए कि कहाँ कहाँ से देखा था। हे बहिनी, आज तो दुइये वीडियो बनाए पाए ना, बाकी बिहान बनावे। काहे से अब संझा होत बा, चली हमहू घरे, नाहीं तो अब हमारे झिनकू बापा लाखत होइहैं, कहाँ गई। तो जाई देखी बहिनी, खाना वाना बनावे के इंतजाम करी अब, और फिर बाकी वीडियो फिर बिहान मिला जाए बहिनी। हे ललका जीजी, कहूँ बड़की जीजी वायरल हो जइहैं, खूब पैसा कमाए लगिहैं, तब तो जीजी अपने सबका प्लान गड़बड़ाई जाए, तब तो ललका जीजी अपने सबका बड़ी घाटा हो जाए, घाटा। हाँ रे दखिनाही, उहै तो हमहू सोचत हई। ये ललका जीजी, चला अपने सबका कौनो आइडिया लगावे के पड़े। चला अपने सब बड़कऊ से कहा जाए, एक दाय कह दिया जाए कि बड़की जीजी का मिनहा कैले उठबो वीडियो बनावे का। झूठा झूठ नौटंकी फैला दिया जाए, कह दिया जाए कि बड़ी बेइज्जती हुआ था, ये सब कैसे वीडियो बनावत हैं, सब ही देखत हैं और बहुत खराब खराब सब जनी बोलत हैं कि बड़की जीजी ऐसे वीडियो बनावत हैं, वैसे वीडियो बनावत हैं। चला बड़कऊ का कुछ भड़कावा जाए, तो बड़कऊ जब भड़किहैं तब बड़की जीजी का वही लागे खबर लेइहैं। हाँ रे दखिनाही, सही कहती है, अपने सबका कौनो न कौनो दिमाग लगा के बड़की जीजी का रोके के परे वीडियो बनावे से, नहीं तो बड़की जीजी खूब पैसा कमाए लगिहैं तो अपने सबका कौनो वैल्यू रह ना जाए, नहीं बड़की जीजी का बड़ाई होए चारी ओर। तब का हो ललका जीजी, चला यही लागे बड़कऊ से मिला जाए फिर। हाँ चलो दखिनाही चलो। तो भैया बहिनी आज के वीडियो बस यहीं तक। वीडियो अपन लोगन का कैसन लाग कमेंट में लिख के जरूर बतावा जाए। अहे बहिनी, एक बात और, हमरे वीडियो का ज्यादा से ज्यादा मात्रा में जितना ज्यादा तोहरे सब शेयर कर पावा ना, जहाँ जहाँ तक ले शेयर कर पावा, उतना जल्दी जल्दी, उतना ज्यादा शेयर करा। ऐसे एक बात और बताई दी बहिनी कि एक दिन बीचे हमार तबीयत थोड़ी गड़बड़ाई रहा ना, एक मारा हमार वीडियो ना आए पावत रहा वंदना कार्टून चैनल पे। तो बहिनी, अब हमार तबीयत ठीक आए गवा बाटे, और रोज ही शाम का आप लोग का एक नई वीडियो, मजेदार कॉमेडी वीडियो जरूर देखे के मिले। तो बहिनी, यही एक हफ्ता में हमार वीडियो ना आए पावा, ओकरे ताईं हम क्षमा मांगब आप लोगन से। और लेकिन बहिनी, अब आप लोगन का रोजाना एक कॉमेडी वीडियो जरूर देखे के मिले। तो फिर बहिनी, अगर हमारे चैनल पे आप लोग नया होइहैं ना, चैनल का सब्सक्राइब ना करे होइहैं, तो जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर लिया जाए, ताकि हमार जब दूसर की नई वीडियो आवे ना, तो हाँ बहिनी, चैनल का सब्सक्राइब करे के बाद जौन लाल लाल घंटी बना बा ना, ओका दबा के तुरंत करिया कर दिया बहिनी, ताकि जैसन हमार नई वीडियो अपलोड होए यूट्यूब पे ना, तुरंत आप सबके लगे नोटिफिकेशन पहुँच जाए। तो आप सब ही हमारे कॉमेडी वीडियो का मनोरंजन भरपूर लिया करें। तो चला जाए भैया बहिनी, आप लोग हमार वीडियो देखा करें, हंसा करें, मुस्कुरा करें, दूसरे को हंसावें। और या बहिनी, जिंदगी में हंसब बहुत जरूरी बाटे। काहे से कि हंसने से खून बढ़ता है और ना हंसने से बहिनी, कमेंट में लिख के बतावा जरूर कि ना हंसने से का बढ़त है। हाँ, तो बहिनी, एक बात यह जान लिया, हंसने से खून बढ़ता है और ना हंसने से नाखून बढ़ता है। तो बहिनी, आज के वीडियो ई बड़की जीजी बनी करोड़पति भाग 1 रहा और बड़की जीजी बनी करोड़पति भाग 2 देखे के ताईं आप लोग इंतजार करें। बिहान शाम के 5 बजे या 6 बजे वीडियो जरूर अपलोड हो जाए। तो देखे के ताईं भैया बहिनी, आप वैसे कंटिन्यू हमारे चैनल पर जुड़ा रहिहैं, ताकि हमारे मजेदार वीडियो कल शाम 6 बजे तक पहुंच जाए। तो चला जा बहिनी, हमारे वीडियो आप लोग देखा करें, हंसा करें, खुश रहें, मस्त रहें, स्वस्थ रहें, व्यस्त रहें। तो बहिनी, इजाजत दिया जाए, घड़ी काहे से इजाजत दे दे बाटे।